यार राजेश, पैसा काम कराए ले हैं, पैसा रोक ले हैं यार, हमका दवाई जाए के है, का करी यार, कैसे करी? चली देखी आज मिले के जान, उनसे पैसा ले ली जाए, चला जाई भाई, नहीं तो का होई, हाँ? चला देखी तो बताई। टूट जाई राजा। ओ भैया ठेकेदार, पैसो यार दे दे यार, काम कराए, कुछ दवाई दरमा से कैसे चले बतावा? अरे भाई, तू तो डंडा कइ दा यार। अरे डंडा का कइ दी, जब हमार तबीयत खराब है तो डंडा न करब, कराई ले, ऐसे करबे का? अरे भाई, पैसवा दे दे भाई, भाग न जावे। का देबे? अरे 2-3 दिन व्यवस्था हो जाए, दे दे भाई। चला ठीक है, लेकिन दोबारा आवे न पड़े हमका। हाँ, हाँ, दे दे भाई। ठीक है? हाँ, दे दे पहुँचा जा घरे। हाँ, हाँ, दे दे भैया। कहो भैया। हाँ? के सारे पैसे तब आई जाता हो? अरे काम कराए रहे, ठेको ना ले रहे हैं। हाँ। हाँ, तो वही हम काम करे रहे 2-3 दिन। तो हम कहे जब पाई जाब दे देबे, पौबे नहीं भैया। तो ये तो दूर मांगे चला तो चढ़ के। हाँ यार, देखा तो आता हुआ तो है यार। 500 रुपया मंगावा भाभी, और ले जाए दे आवत है हम, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। मंगाओ तो। बतावा। जा भाभी, पैसा मांग ले, तो मांग के लेके आवा, हमसे जाए दे आई पैसा उनके। हम दुइने। तू जो जब दे? हाँ, हम दुइने जा दे। चलो, ठीक है। बतावा ले दुआरे आज चढ़ के बतावा, पैसा तो हुआ जाता है। घर में ले आओ, दादी, मार नाटक करे हैं। मैं तो पता नहीं क्या है। ले, जा उनका दे के आया। ठीक है। अब कह दे आप कामे बुलाओ ना, ठीक है? उनका दे। हाँ, हाँ, उनका भी ना बुलाओ। हाँ, जाते क्या हुआ? चला। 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 यार भैया पैसे दे, चला उनका दे दीन जाए कि नहीं? का बे? हाँ। कहाँ जाता? जात यार भैया मेरे पैसे दे हैं बंटी के। हाँ? मजदूरी उन्हें जाती दे यार। मजदूरी? हाँ। रुको तो। का बे? हम तोका जौन बियरिया पिया रहे हैं, चिज्जियन खउबे? अरे तो यार बाद में खाई ले का? अब हमका अबहीं चाही। अबहीं चाही रहती मजदूरी दे, ठीक है? रुका, दोनों जने रुका। नहीं रहा। अच्छा, चला तो, चला खिया दे, चला, चला खिया दे, ठीक है? हाँ। ना, ना हमका खियोबे ना तो हम बता दे कि जौन का कहते हैं हम तोका बियर पिया रहे। ओह नो! नहीं, हमें भाई नहीं बताया बियर पिया रहे, चलो तो चिज्जी खियाओ तो, चला। बता दे। चला, चला, चला। ओ, चल बे, चिज्जी। चल बे, वैसे हमारा तो बिगाड़ लग जाए कि नहीं? हाँ, चल। पूरा 300 खवाया। ओ, चल बे, खवा उनका चिज्जी। हाँ, चल खा ले यार। भाभी तनी का खिया दे, का खाइए तो? भैया, हम ही खाबे यही। करे तो मसाला खाबे। ए, काका। तो हम मसाला खाबे रे। सारे हम रुक, मुर्गा बना रहे। चुप, चुप, चुप। हम तो सच्ची दिखाते हैं। भाभी तनी उधर जा, चुप, का कहते कुरकुरे। हाँ यार, इतना ढेर। रुक पहले, हट। गए 500 के ना आए पहले। 50, 100, 150, 200, 500, 400, 1000 खोजी बे। ला, 500 ला, 500 बिहान फिर लो, ठीक है? अब ठीक है। ए बे, टॉफी ओफी कुछ दे। टॉफी ओफी? टॉफी। चेक कर दे। ले पकड़ा। 1 मिनट रुक, टंटो फिर एमे से पहले आमे सब्जी ले रे। तो। का हम खाबे? ऐसे तो। ये का ये खाबे? कितना सौदा लेबे भैया? भाभी, उधार लिख ला खाता में, हमरे भैया से ले लो। खातिर 500 में कितना सौदा लेबे? हमरे भैया से ले लो, हमरे भैया से। चलो, ठीक है। चल। कोनो में बैठ के खाई जा। पहले हटा, पहले सब सामान रखा। अरे यार, बच्चा। वो सब चिज्जी खा क्या है? वो सब चिज्जी खियाओ तो ठीक है। 500 चिज्जी, लेकिन भैया से बताया जिन, ठीक है? हाँ, बताओ। हम कह दिया कि पैसा उनका दे बंटू, ठीक है? एबे तो नीला नीला है। चुप। खोल दे का। ये तो खोल, ये तो रहा दे, एक जिन खा। ये आ, ये आ, ये आ। एको जिन खा। ऐसे ले चला घरे पार्टी करे हो सबके। हाँ। भैया जान दिए तो? भैया ना बताए हो, तोरे एक कल्लू खींच दे। हाँ, चलो। का का ठीक हो दे। ये यार। वो के मालूम, आई ना भाई। हम ना देते। चल, चल, चल। चला। A few moments later. मजा आ गया बे। अबे हम तो और का देबे? अरे तू सब दलिद्दर है। 500 चिज्जी, 1000। यहीं चला पानी पी ली। चला। आराम से लाया। मुंह ना धो ले बे। अच्छा, ए बे, रोक दे। ये पता चल गया। हाँ। अरे महाराज, एक घंटा मुंह में लगे। मुंह धो ले ढंग से, ये पता चल गया। ये तो चलाओ। ऐसे धो ले हो, अबे तोर मुंह में लाग है। लाग है, जा घरे चलते फिर धो ले। ए, चला दे, हम धोबे। हाँ, लान चलाई। हाँ, चलाओ। हट। बचाए होते थोड़ बहुत, कैसे कलो खाई। बस। अब चला। ये बे, तोनिया देख। यो देख या। भूल गया। आ, चली। एक बात सुन ले सबके। का? अगर केहू भैया सांस लेहा कि 500 चिज्जी खाई डाए ना, ओकर हियाँ पैसा देना आगे बंटू हियाँ, तो जान लेहा कि तुहिन का पेला सब जने का। यही सब चिज्जी तो जान रहा है। कल्लो तुहिन के हा चिज्जी खातिर। हम तो का सारे बियर के पिया रहे हैं। बियर पिया रहे, बात के बात किया ना, फिर कब और अगर बोला तो नलियो में पटक के मारब। ठीक है ना, मारा। हाँ, ना बताओ। हाँ, वह कचरा करे जाएगा के सांस ले, चला। हाँ, हाँ। अबे, काला का है अभी? काला का है यहीं पे? अरे, ये। अरे, नारद हुआ। हमका लगा और कुछ है। वहाँ तो और कुछ लागे। भैया। सोचे अंदर कर लेना होगा। अंदर कर ले। बहुत आएगा। लगता है यहाँ। दे जा पैसो हो। हाँ भैया, इनका पैसा दे आए, बंटू घर रहेन हैं। हाँ। हाँ, 500 रुपये दे दे उनका। 500 दे जा। चल ठीक है, छुट्टी मिली, उस दिन तक बात नहीं इतना। हाँ, और का? हाँ, अब ये तो कहीं उनका कमो न बुलाओ। जिन बुलाओ का, इस तरह मने काम में। हाँ। बताओ, घरे तक चला पैसा ले। मतलब दे दे ना? हाँ, पैसा ले दे, मतलब दे दे पैसा चलो, उनके। ठीक है। ठीक है, ठीक। बैठा हो। का हो चाचा, उनके दवाई एक ना गया का? अरे यार, पैसे वैसे ना आया, का करी यार भाई? जहाँ कमो कर रहे, पैसो ना देन का? हाँ यार, एक जगह यहाँ ठेकेदार खिए से, ठीक, ठीक, बहुत सही कहा था। चली देखी, यही बताई। ला साइकिल लाओ, पकड़ा तो। हवना, हवना है भाई? हाँ, बात है। हाँ। जाई देखी, मिल जात, ठीक है, भाई, सुबेरे, सुबेरे। ओ ठेकेदार। हाँ भैया, जय राम। नमस्कार, नमस्कार। खूब चूतिया भाई बोली बनाया, खूब देहा। का बा हो? पैसवा कह रहा दे के यार, बताए तो का वो दिन परेशानी आपन। अरे यार, पैसवा भेजवाए तो। कैसी भेजवाया? लौंडवा से। कौन लौंडा, कौन लौंडे यार, हम पैसा वैसा ना पाए भाई, ई बिना नाम का जरूरत रही आवे के यार। ऐसे यार। समस्या समझा करा यार। अरे हम वही दिन भेजवाए हैं। केहू पहुँचाइस ना भाई पैसा, हमका भाई पैसा चाही। ठीक है? ई तो नौटंकी हम ड्रामा बहुत देखे, बहुत ठेकेदार हमरे पास, ठीक है? अरे यार, हम तो कुछ समझ के कहे रहे हैं, अरे यार, लेकिन पैसवा भेजवाए भैया। कैसे भेजवाया हा? अरे लौंडवा से। लौंडो बुलाओ, के का भेजे रहा? कर हियाँ। का भा? पैसवा भेजवाए रहे हैं। हाँ। और पैसवा देहा हा? हाँ, देत रहे इनका हम। के का देहा हा? तू उनका तो दे। भाई, मारा एक तमाचा झूठ बोल रहा है। पैसा, कल्लू, पैसा तू साथ में करे ना, इनके पैसे दे ना। हाँ, पैसे दे रहे यार। झूठ बोलता है। भैया, चाहे जो उनका कसम खवाए ले भाई। झूठ बोली है, हाँ? रहा दे, रहा दे, झूठ बोली है। ठीक है, रहा दे, मारा जी ले भैया। ओ झूठ बोली है, ओ झूठ बोली है। अरे, रहे भाई, रहा दे यार, ठेकेदार जानता है। रहा दे, थोड़ा जा, दो चार रोज बाद। पैसा का करे? चिट्ठी खाए जाए। चिट्ठी खा जाए? ए, तीनों जने? रहा दे, ए भैया, रहा दे यार, रहा दे। दो चार रोज बाद देहा, ठीक है, लेकिन इनका मारा जी ना भैया मेरे सामने। दे दे भाई, ठीक है, लेकिन दो चार रोज बाद देबे तब वो चले, लेकिन मारा जी, जाए दे। लड़कियां हैं, ठीक है, अब ये जो झूठ बोलता है, 500 के चिज्जी पेल गए, गुजरो कहीं ये सब। नहीं, सब गलत काम हटे, ये सब 500-500 पैसे खा दे। बहन के वो चिज्जी की आवा। हाँ, दांत खा दे, खाए नहीं तो। चलिए फिर पहुँचा दे यार मालिक। हाँ, हाँ, पहुँचा दे भैया, पहुँचा दे। ठीक है। चल भाई, वो बंद, मोर का बंद, मोर का बंद। लाइन से, लाइन से बंद, मोर का बंद। आज के बाद अगर ऐसा कहे ना तो गांड काट दे, जान ले। तू मार ना खाओ, भागत या ससुर है। उठ जा रे, उठ जा। उठ। क्या उठ गया? आज के बाद ऐसी गलती ना करे, हाँ? नहीं, क्या नहीं? बहुत साल का है, का मारा? अब अरे तो कितना की जात कब? अब लंठाई की क्या जान ले? हाँ, ना करो। हाँ। हमहिन कह रहे चिज्जिया खाओ, मरबो ना भाई हमका। मारब गांड कट गया है। तू ही अंडा से बर्बाद करे हमारे लड़किया का।